हमरा बलम दतचियार हो, उ तौ मुहवौ ना खोले। हमरा बलम दतचियार हो, उ तौ मुहवौ ना खोले। मुहवौ ना खोले सखी, मुहवौ ना खोले। मुहवौ ना खोले सखी, मुहवौ ना खोले। देख लेई दाँत संसार हो, सखी मुहवौ ना खोले। देख लेई दाँत संसार हो, सखी मुहवौ ना खोले। कहो मोटका भैंसियो धुनकियो, हम दतचियार हई और तू बड़ी नीक हो, गोल मटल्लो। भला हम तुहैं काउ कहि दिहन भला भरही के? का हमें धुनकियो मोटका निहारे लाग्यो तू? देखत हो बहिनी, अब इनके लेखा हम गनवो न गाई, कुछ गाना बजाना गाई थी तो ये भड़क जात है। कहो भैया, ई गनवा ऐसे है जैसे गाई है, आय? हमें नहीं पता है, बनाए बनाए गाई है, हमें चिढ़ावे के मारे। अरे, ई का होई गए हो जिज्जी, का होई गए? भले आइ गयो ललका, भले आइ गयो। बताओ तो, ये जौन गनवा गाए हैं दतचियार हो, ऐसे है? का है दादा, नाई, एमे नाई है बड़े जने। ते ललका ने बताई दियो कैसा है। हो, अच्छा, ई गनवा ऐसा है। के लेइहैं बालम उधार हो, बालम चित से उतरी गए। के लेइहैं बालम उधार हो, बालम चित से उतरी गए। हाँ ललका बहिनी, तब तोरे चित से उतरी गए, तो तू यस गावत, हमरे चित मा रहे, तब हम यस गायन। देखा तो भैया, मोटकी के होशियारी, अब काउ कही, अब कही गनवा गलत गाए तो चित से उतरी गए, और सही कही तो अपना दतचियार बनी। अरे अजीब मुसीबत है। हे ललका, तनी एक ठो और सुनाई देती, तोहरे मुँह से बहुत नीक लागत है हो। हम तो कहेन जाओ बालम खेत गोड़ियावो, गोड़ियाए अंगना दुआर हो, बालम चित से उतरी गए, के लेइहैं बालम उधार हो, बालम चित से उतरी गए। हमरा बलम दतचियार हो, उ तौ मुहवौ ना खोले। हमरा बलम दतचियार हो, उ तौ मुहवौ ना खोले। मुहवौ ना खोले सखी, मुहवौ ना खोले। मुहवौ ना खोले सखी, मुहवौ ना खोले। देख लेई दाँत संसार हो, उ तौ मुहवौ ना खोले। हाँ? मोटल्लो, तू तो चुप्पे मारे रहो, चुप्पे मारे रहो। हाँ, बहुत होइ गए। अरे नहीं, सही आज बड़की जिज्जी बड़े जने के घिसे के मूड में बाटी। यार, घिसत घिसत तो आधा कइ दी, और काउ घिसिहैं अब? और थोड़ बहुत घिस दिए, बस ओराई जाई हम। भला भय नहीं कहे, धकाए का ये चढ़ा चला जात बार है। गौवा भरन टहरत तो, तो नहीं सब मजाक का करत, तो नहीं कुछ कहत हो। हम तनी भर मजाक कइ दिए तो तू चढ़ा जात हो नहीं। नहीं तो हमें ई मेर मजाक पसंद नहीं है। गाँव भर चिढ़ावे लगी हैं कि नहीं जो है, दच्चिरा, दच्चिरा कहे लगी हैं। अरे का होइ जाई भला बने, का कहे लगी हैं तो? कहे दियो। हे बड़के बप्पा, बजारे जात हो? हाँ ससुर, जाई थे बजारे। लावे के बीड़ी तमाकू तोहरो कुछ का? बीड़ी तमाकू अभी नाई सीख पाएन। अभी खाली चाट खाए सीखेन बप्पा। कल्लू, अरे इनके साथ हमारा रहबो तो कुल सीख जाबो भैया खाए कहिया। चिंता ना करो। नाई बड़की अम्मा, चिंता ना है, चाहे जब सिखैया सिखा करब। दहिजरू क पूत, तुहू कम नाई हो करियऊ। अरे जब इनका कौनो आदत सिखेउ ना, तो तुहे पटके पटक मारब, एक बात तुहू जान लिहो। तू ही कहा थी अम्मा कि सीख जाबो, कोई चिंता ना करो, और फिर अपने कहा थी सीखेउ ना। अरे जिज्जी, आजकल के लड़के इतना बात पकड़त है, इतना बात पकड़त है कि काउ कही। 10 साल के तजुर्बा लइके पैदा होत है। नाही ललका काकी, बात कैसे पकड़ जात है, उ तो दिखाई नहीं पड़त है। गेंदा वेदा तो हुआ ही नहीं कि खेलत खेलत पकड़ लिया। अच्छा भाग जा, ऐसे भाग जा, भाग जा, भाग जा, बहुत होइगा तोकर, भाग जा। अरे ललका, अच्छा खासा दिमाग के साथ डिस्टर्ब कर दिया था। बप्पा, तोहरो कबो किया ना दिमाग डिस्टर्ब? जब तय आवे थी तब्बे कह दिया थी। बड़की अम्मी तो कहा थी तोहरे दिमाग ही नहीं है, तब हम कैसे डिस्टर्ब कर दी थे? अरे जिज्जी, बहुत टाइया है कलुआ, बहुत टाइया है। टाइया नहीं ललका काकी, टाइया हुआ था। तू नहीं जानती हो। रुकी जाओ दहिजरू पुताऊ, रुकी जाओ। अरे भागो दादा, भागो। ललका बहिनी बहुत बदमाश होइ गए है, बहुत बदमाश होइ गए। इतना एकरे बतकही आवत है कि तुमसे का बताई। अच्छा छोड़ो कलुआ के बात, ई बताओ जौन का बनी हो? ऐ जौने बनाए ढारो तौने खाई लियब हम। हे भाई देखो, यह जो हमसे नाई सपरी यार, अपने बनाए लेते हो तो नीक रहा। त भाई ऐसा है, ये जो न खाते तो नीक रहा। देखा तो भैया, अजीब आफत ही है यार। अब एक काम करो, बंद करो तोर से मोबाइल, हम चली खाना वाना बनाई, हाँ, नहीं तो आधी रात होइ जाई। अरे बड़े जने भैया लोग बनावत होइहैं, जेकर मेहरारू हमरे सुंदर मिली होई। नहीं, तू कहे का चाहत हो? जे खाना नाई बनावत है, तेकर मेहरारू सुंदर नाई है? अब रहे दियो, मुँह ना खोलवाओ, नहीं तो घरे घरे झगड़ा लाग जाई। सब मर्दन का हाल हम जानित है। नहीं, रहे दो ददई, तू झगड़ा ना लगवाओ, हमरे दर्शक हुए। हाँ, तो मरबू, लड़ाई देबू सबका। अरे झिनकुक बप्पा, बहुत नीक हौ तू, एतने टाइम खाना बनैबो? हमार मूड़ पिरात रहा, हम बर्तनो नहीं माजे है। जाओ हो, चट्ट से ती माज लियो और बनाई ढारो। अरे भली भाई, तो बाद में नहीं कह पावत रही हो। अब सब जनिहैं कि हम बर्तनो माजी थे, खानो बनाई थे, यार बाद में कहले के चाहिए कुछ बात। यही के नाते तभी कपड़ा धोला नहीं कहना, भला बने के नाते सब जान जइहैं।